अरे सुनीता, देखो कुकुरवा भौंकत है, कहू आवा का? नहीं, ना, ना काटे, आ जाओ, आ जाओ। काटे ना। रहने दो भाई, चलो। नमस्ते भैया। नमस्ते। भैया राम राम। राम राम। अरे हम कहा भैया कुकुर पाल लाए हैं नवा, चली मिठाई उठाई खाए चले। मिठाई का खवाई? ये सेवा तुम अपने बाप के भी नहीं की। अच्छा। बड़ा वीआईपी कुकुर हो भाई, दाल चावल नहीं खात। तो भैया, ये का खात है? इनका सब खाली गोश्त है। रात में मुतावे जाओ, सुबेरे फिर जाओ, जब मुताते हो तो सीटी बजावत है। हाँ, ये हम तो कही तो रहन, लड़कवा पता नहीं कहाँ से ले आवा। सही एक देहात की मुसीबत। और दिन भर सोवे नहीं दिया, तो रात भर भौं, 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 सर। अबे, काल ही रात में लेटे रहन, तो आवा, ऐसे सर, चाटे में जुटा रहा। तो हम कहे का, कि देखा, कुकुरऊ रहे। हमका या तो एक कुकुर के ये घर से हटा दो, या तो हमका हटा दो। ये नकबुड़ करे कुकुर ये। देखो, सब समझत है। हाँ, कैसे देख रहा, भौंक रहा, देख रहे हो। अरे भैया, अब आप कस आदमी का पाल लेते यार, हमरे बस का तो भैया नहीं ना। हम सपने में नहीं सोच सके थे, इतना सुख हम अपने आप का नहीं देते। हाँ, ये का सारे कुकुर के यहाँ, का कुकुर का है, चिड़ है, का नाम रखे का? अच्छा, सही कहा भैया। अरे भाभी, एके सबके का जरूरत है? अरे पियो, पियो, लो, पियो चाय। कौन दिक्कत है वहाँ, कौन दिक्कत है? अरे आपो परेशान हो। लो भैया के दे दो, भैया के। भैया लो, ऐसे ही आ जाते हो। अच्छा चलो। तेल वाली चीज हमका मना है ना, ज्यादा चीज नहीं खाई। चलो, हाँ। बहुत नालायक कुकुर हुआ। हाँ। कुछ हो भैया, भौजी खवाओ पियाओ में यार, और स्वभाव एक नंबर है। चलियो। अरे महेश, रुक जाओ थोड़ी देर, खाना खा के जाओ। दाल अब भौजी, अगले दिन का लाभ हो। अरे रुक जाओ, बैठो थोड़ी देर। अब और ये आज जरूरी काम से अगले दिन आओ। देखो चला। हाँ, चलो। ये बताओ, हाँ। पेवर दूध का चाय बनाओ, तुमका को कहा है? काहे, का होइगा? अरे ये उठाई गिर है, तुमका समझ में नहीं आवा का नफा नुकसान अपन? पापड़ो तले दे रहे हो, चाय बना के ले आ रहे हो, हम चाय कहाँ रखा? अरे तो कोई दो, अरे चाय पापड़ ना दे तो खराब नहीं लागत है? हाँ? दरवाजे में। अरे तो एक गुड़ दे देते हो, पेठा ला ना, वही पेठा उठा के देते हो। खत्म हो गई, लड़के खा डारे ना है, तो हम कहीं चाय एक गिलास उनका दे देते हो। और जरूरी रहेगा था, लेकिन यार रोज यहाँ मडरावा कर मोरे तोरे दुआरे। इनका है, हम ठेका नहीं इनका। तुमसे कहा, देखो, ये रोज वही आदमी, तुम जानती नहीं ना। ये रोज आदमी आई, जब आई, तुमसे कहा सिखावा, बुद्धि तुम्हारा काम करती रहे। तुमसे कहा जब को आवे और हम कही, "सुनीता, फर्स्ट क्लास चाय बना लाओ।" का बना लाओ? "सुनीता, फर्स्ट क्लास चाय बना लाओ।" तो तुम जहाँ फर्स्ट क्लास कही तो चाय फिर न लाओ और ना इसे आओ। ठीक। वो बैठ रही था, फर्स्ट क्लास का नाम सुन के बैठ रही, बैठ रहे थे। हम बातें उनका फांसे रहा बातन में, उनका बातन में हम फांसे रहा। सर बैठ रहे, बैठ रहे, बैठ रहे, फिर जब जाए लागी थोड़ी देर, सुनियो, कहाँ देख रहे हो ऐसी वैसी? हाँ। जब आज बस समझा देने, कह दे, समझ लो, दिमाग में बात डाल ली, बह जाना। थोड़ी देर बैठ रही था, ठीक है, जाए ला, ला हुई, तो फिर कही, "अच्छा भैया, आप चली।" हैं? हाँ। जब जाए लगे तो कहबे, हम फिर कहबे तुमसे, "अरे सुनीता, कहाँ हो?" हम तुमका गुस्सैबे ओके सामने, झूठे मूठे, बुरा भला कहबे, हैं? तो हुआँ तुम ऐसा नहीं कि तुम हमसे लड़े लागो, आपस में लड़ाओ। हाँ, लड़ा के नहीं ना, तुमका सुनो, लड़े हो हमसे, लेकिन बुरा ना मानो, हम तुमका कहबे उल्टा सीधा। आ तुम आज बता का कहो? कहो, बुआ, लोटिया में रखा रहा दूध, और उहमें यहाँ चूल्हे के पास, तो बिलारी आके कहीं यहाँ मुँह बोर दिए, गिरा, ढरका दिए थे। समझो? इतना पाइयो, अपनी इज्जतो बनी रही, और इधर रोज रोज इनका चाय पानी कराओ, फुर्सत पा जाइए। अरे हम कमाई तो अपने लड़का बच्चन खातिर कमाई, यही उठाई के खातिर कमाई का? और जो कोनो औ आवे, औ सुन लो, औ कोनो नाते रिश्तेदार आवे, सुनो, नाते रिश्तेदार आवे तो का करे? नाते रिश्तेदार आवे तो खाना बना दो, बना देनो, हम जल्दी खा के उठ पड़ब। समझो? हाँ, और इनका ऐसे देव ना, रोटी ऐसे ले के देव, लेव, एक रोटी और दे। अरे ले भैया, शर्मा रहे हो, एक और खा ले, ले एक और खा ले, ऐसे करो, ओकर देव ना, समझो? और रोटी पतली बनाओ, वैसी रोटी पतली बनाओ, समझो? हाँ, और दिनमा खराब कोनो है तो लड़ाई कई डालो दोनों जने, ये सब सीखो। कबे से कियो? हाँ, यह सब दुनिया भर नहीं खवावत पियावत रही हो, खुद अपन पेट काट काट जा रहो। कोनो आ जाए तो एक दिन खा पी के चला गया। ठीक। समझ रहे? बारे में न वकाती वल्ले, बारे में न अंजोती।